देख, जब तोसे मिले जाए, तो ई चिथरुआ पिथरुआ कपड़ा पहन के ना जाए, कौनो बढ़िया कपड़ा पहन के जाए, बढ़िया कपड़ा। अपने भैया वाला शेरवानिया पहन ले। अरे नाही यार, शेरवानिया लहंगो पहन के ना जाए खाए, कौनो बढ़िया कपड़ा पहन के जाए, बढ़िया कपड़ा। हाँ, हाँ, बढ़िया ना पहनब। हाँ, देख, जब उ तोसे पूछे तू का करेला, तो का बतौबी? कह दे, छेगड़ी चराइला। अरे नहीं, ई सब कुल ना बतावे खाए। ये देखा, हम इंस्टाग्राम पर वीडियो बनाई थी, वीडियो। हाँ, हाँ, वीडियो ने ना बताई, वीडियो ने ना बताई। देख, का पता उ तोसे पूछ लिए, तोका का पसंद है, तो का बतौबी? कह दे, मछरी भात। अरे नाही यार, सब ना बतावे खाए, कहूँ भक्ति नक्ति निकल गई ना, तो ओको मार के भगा दी। कह दे, हमका सादा जीवन, उच्च विचार पसंद है, उच्च विचार। हाँ, उच्चन विचार बताई, उच्चन विचार बताई। हाँ, का पता उ तूसे पूछे, तू कहाँ पढ़ेला, तो का बतौबी? कह दे, आड़ी बाड़ी में, आड़ी बाड़ी में। ये नाही यार, सब कुल ना बतावे का, कह दे इंग्लिश मीडियम में तनी बड़े लेवल पे बात करे के, बड़े लेवल पर। हाँ, बड़े लेवल पे ना बात करब, बड़े लेवल पे ना बात करब। हाँ, फिर खजुआए। ना खजुआउब। अच्छा, उहे कुल पूछे कि हमहू कुछ पूछब? हाँ, तहूँ पूछ ले। कह दे, शैम्पू से नहाइला कि मुँह धोले माटी से? बात बाद में, ई सब कुल ना पूछे का, नाहीं उहे तोसे पूछ ले कि तू काहे हमेशा खजुआवत है? भुला जाइला।